हे माई, तू पहिले दाईं आयो है हमरे हियाँ, तो माई रे तनी भर शांत रहा करो। हमरे पतोहिया का सोचिहैं तोहरे बारे मा? हे झिनकनिया, जौन 40-50 साल से हमार आदत है, उ आदत तू हमार छोड़ावे आयु है। तोहरे घरे एक रोज का आए गन, तू हमार आदत सुधार देबो, हैं? हमार अनुशासन जानत है कितना टाइट रहत है। अरे माई, हम सब कुछ जानित है, सब कुछ जानित है, बाकी तो बात का है कि हमरे पतोहिए आपस में कुछ कुछ बात करत ही, कहत ही कि बुढ़िया के अम्मा तो बहुत बेकार ही, बहुत टाइट बोलत ही, आ हरदम गुर्रावा करत ही, तनिका भर प्यार नाई है, खाली गुस्सा है नानी सासू माँ, खाली गुस्सा है नानी सासू माँ। हाँ, तो इहे गुस्सवा, इहे गुस्सवा हमार रुतबा, यह हमार दबदबा बनाए रहत है। हम नम्र रहे न सीखेन है और न रह पाइब। अच्छा बताओ, तोर पतोहिया कहाँ गई तीनों? कहाँ गई? कुल जे लुकवा के गई, भाग गई। आवे गोड़ हाथ हमार मीजे सारा इतना, अब इहे हुआ कहत ही कि गुस्सात ही। हम आयन है, तब इन्हन का हमार गोड़ हाथ नाई मीजे सारे के चाही, हैं? कि नानी सासू आई हैं तो थकी हुई हैं तो ला मालिश वालिश कर दी, तनका सेवा संगे कइ दी, न खाए पिए का इंतजाम कि हाँ, हरदम एक जनी लेके पहुँची रहे कुछ न कुछ खाए वाला। 1 घंटा से बैठी बाटी, बाकी कउनो मिली देखाए नाई परी कि हाँ नानी पानी पीबो कि चाय पीबो कि कुछ खाबो कि नाई। हमरे लगे कउनो बैठी नाई है, हम अकेले बैठी कि आवे के बैठा बतुआ लिए चार टुआ हमसे। अरे माई, तोरे लगा आवे से कुल डरात ही, बहुत डरात ही। एका डराब नाई कहा जात है, एका अपने मन मर्जी का चलब कहा जात है। जहाँ आवे चाहे जहाँ जाए, हैं? अच्छा जा, जा के कल्ले मा दुई मिली का बलाए लाओ, एक मिली तो रसोइया संभारे बा, दुई मिली का बलाए लाओ, और हमार गोड़ हाथ में का मीजे सारे तो। अहि रे मोरी माई, अब कुलन के मन का मीजी सारे न पइहैं, तो वहू खत्ती माई हमरा गुस्सा आ जइहैं। और हाँ, कटोरी मा तेल और गिलास मा पानी और मीठा, कुल चीज साथे भेजवाए। जा, जा ता, जा यहाँ से। जाइत है माई, जाइत है। ले नानी सासू अम्मा, लड्डू खाइ लो, पानी पी लियो। अरे ये हाथी का बच्चा, लड्डू सिवाय तोहरे पास और कुछ नाई है? लड्डू खाए खाए हम बहुत कचाए गए हन, हमें लड्डू नाई खाए के है, लड्डू करे वैसी। अरे तो नानी सासू अम्मा, का लाई? चीनी ले आई? चीनी खवाओ वही अपने ससुइया का, अपने बुढ़िया का खवाओ चीनी, जौन की गोबर गनियस है, बिल्कुल गोबर गनियस। चाहे जो कुछ तोहरे लोग करत ही, कुछ नाई कहत ही। हमरे पाले परबू ना, जहिया हम तोहरे इनका सुधार दियब, और सुधार तो दियबे करब। अब हम ऐसे आसानी से थोड़ी ना जाबे, 1 महीना रहबे यहाँ, तब जाबे यही लागे। अरे मोरी माई, 1 महीना रही नानी सासू अम्मा, हमरन का तो हालत पंचर होइ जाई। अब का करा जाई? जब तक तोहरे लोग का हम सुधार न दियब तीन के तीनों जन का, तब तक हम ऐसे जा नहीं सकते हैं। लड्डू वड्डू करब ऐसी, हम लड्डू नहीं खा सकते हैं। ए नानी सासू अम्मा, हम पनिया लाहन, ले गिलास पनिया पी लिया। नल का पानी चला के लाई होई आराम से, हाँ? नल का पानी लाई है ना, हम नल का पानी ना पियब, हम कुआं का पानी पियब, कुआं का पानी। अरे रे मोरी मैया, ए नानी सासू अम्मा, कुआं हुआ तो कुल पाटी वाटी गवा, कुआं ना है, त नला चला के लान, हम पी लिया। हम पियब तो कुआं का पानी पियब, नलका के पानी हम ना आज तक पिए हन और ना पीबे। चलो वैसे धरो अपन अपन सब जनी जौन ले ले आई है माने मुँह के। आओ, आओ हमार गोड़ हाथ तनी मीजो सारो बढ़िया से, नी तो। ई कवन मेर का तेल लगावत ही दोनों जनी? अंगुरी से छुआवत ही, तेल लागत है कि नहीं लागत है, जानी नहीं परत है। आ हाथ दबावत ही, देखो तनी, जहाँ पास चूटी रेंगत ही, दम्मा नहीं है हाथ गोड़ मान के लोग के। तनी जोर जोर से दबाओ, जोर जोर से। ए नानी सासू अम्मा, जितना हमरे बला लागत है, उतना जोर जोर से दबाई तो बाटे। अब और कितना जोर से दबाई? बस, होई गई टाई टाई फुस, इतने दम है तोहरे। अबहीं हमार गोड़वा दबावे का है, पिठिया करी हियाँ बहुत पिरात है, सब मीजो सारो, आ जोर जोर से मीजो सारो। अब ये हथिया का बच्चवा, त मूड़ दबावत है कि जुआ हेरत है, जान परत है कि खाली मुड़वा हमार छुए भरे ही, दबाए नहीं सकत ही, खाली हाथी के बच्चा पैदा भई, हाथी के बच्चा। दबाइत है, दबाइत है नानी सासू अम्मा, हमरे जितना जंगरा लागत है, त जंगरा लगा लगा के दबाइत है। कितना जान लगाई दी, इनके असर नहीं परत है, खोपड़ी हुए कि पत्थर हुए, हैं? नहीं तो ऐसा कहा करिए, कहा करिए, तो ये जरा कहता है कि जितना जंगरा लगा के मुड़वा दबाई दे, उतना जंगरा लगा के हम गटैया दबाई दी। अरे ए हथिया का बच्चा, हमें कुछ कहत ही ना, गरियावत ही हमें मने मन में ना, मुड़वा दबा के पर यही से तकलीफ होई गई तो का? अरे नहीं नानी सासू अम्मा, ऐसन कौनो बात नाई ना। हम मुड़वा दबाइत है अपने नानी सासू अम्मा का, जाना लगा लगा के, जाना लगा लगा के। ए जुल्फैया, चल हमरे गोड़े में तेल लगाओ, गोड़े में। ई बता तहरे दुनो जनी कमियारा लोग कि कहवे अपने ससुरिया के गोड़ हाथ मीजत सारत हो कि नाहीं? मीजत सारत होते त तहरन के तरीका रहत कि कौन मेर मीजा सारा जात है। अही रे मोरी मैया, आज हमार माई तो हमरे पतोहियन का पसाई ली है, पसाए। सुनो कान खोल के, एक दाई हम बताई त बार बार ना बतेबे। यह मेर का मालिश करो, यह मेर का मालिश करो ना कि पूरा थका उतर जाए, गोड़ हाथ जैसे सुन्न हो जाए, कितना आराम मिल जाए। यह मेर का मालिश करो। ये बहिनी, यह मेर कौन मालिश होता है कि गोड़ हाथ सुन्न पड़ जाए? एकर मतलब कि तो हम गटैया देई दबाए, बस सारा थका खत्म हो जाए, गोड़ हाथ सुन्न हो जाए। हथिया का बच्चवा, गरियावत है, हमें गरियावत है। अरे नाही नानू सासू अम्मा, हमार का मजाल कि हम तू का गरियाइबे। हम ये सोचत रहन कि मुड़वा त हम मीजबे न, त गर्दना उर्दना गटैयो पिरात होई, त नानी सासू अम्मा हम गटैयो दबाई दी। नाही, हमरे गटई में कब्बो कोनो दिक्कत नाही रहत है, काहे से कि हम हमेशा टाइट बोलित है। हमरे गटई टाइम ना दिक्कत है, हमारी करिहाँव पिरात है, तई भा करिहाँव मीज दे। अरे जाओ बहिनी, इतना पातर पातर हमार हाथ, आओ इतना हम मोट का करिहाँव नानी सासू अम्मा का, हमरे हाथे मीजे से कहाँ असर करी? एक काम करी कि चढ़ के हम हुमुक का कचर दी। अरे ये हथिया का बच्चवा, हम मीजे सारे कहन हा, कचरे के नाई कहन हा, हमरे ऊपर चढ़ गए रे कुंटलवा। ए नानी सासू अम्मा, हथवा से मीजत खुनित है त तोहरे असर नाई करत है, त उहे हम सोचन कि लाओ तिनची आराम आराम से कचर दी, नानी सासू अम्मा का थकावा का उतर जाए। हाँ, है त हथिया का बच्चवा, लेकिन त आराम मिलत है, नीक लागत है कचरत ही। ए नानी सासू अम्मा, हम तोहरे मुड़वा का मसाज कर दी, मसाज? हाँ, हाँ, कह दे, कह दे, बहुत बढ़िया लागत है, बहुत बढ़िया लागत है, ते कचरत ही। नीक लागत है तो बहिनी हम काहे ना मसाज कर दी अपने नानी सासू अम्मा का, सुख देई, आराम देई। अरे रे मोरी मैया, ई का अनर्थ करे जात ही हमार बड़की जीजी। ओहो। अरे हे मोटकी, हे मोटकी हथिया, ऐसा न कर, ऐसा न कर। ना हमरे माई कहूँ जान पइहैं ना, तो अरे हाँ, तो तोर जौन हाल करिहैं कि तहूँ का जानबे। दादा रे दादा, हमार ना गोहरावा कि चली नानी सासू अम्मा का गोहराई दी, खाना खाए नहीं। यहाँ तो देखी थे जलवा कुछ और भी खराब आटे। ए हथिया का बच्चवा, कौने बात के इंतजार करत ही? मसाज कर बढ़िया से हमरे मूड़े का। अहे जुल्फैया, बढ़िया से जगह लगा के सार गोड़ वोड़ हमार। हाँ, हाँ, नानी सासू अम्मा, हम बहुत जगह लगा के गोड़ हाथ सारित बाटे। अच्छा, ये हथिया का बच्चवा, रुक जा, तनी हमार करवट ले दे, करवट ले दे। वह दिया घूमी तब लगे बढ़िया से, वह बगलिया मसजवा कर। खाना मा न जानी का बनाए ही घुघुट्टा ही, 12 मेर का आइटम बताया है ना कि 12 व्यंजन तैयार के रहे हमरे ताई। हम आइत है, अभी हम मसाज कराए ली तब लागे चली खाई। न जानी का का बनाए के थे, जब मन के ना बनाए हैं तो हम फिर खाब बनवाए घुघुट्टा ही से। बनवाओ, खाब बनवाओ, मालिश कराओ, कपड़ा छटाओ, कुलिया कराओ। नानी सासू अम्मा, आहे कलिया परव से जब से हमारी अत्त कह दी, अत्त। मसाज करई है, मसाज। ये हम तो बहुत अच्छी तरीका से मसाज करीता है, नानी सासू अम्मा।